रे, लग जा रे, लबा लबा। चुप से साले रह जा। ये कहो है? हैं? बुढ़ऊ का खेते का आना? अरे, तू तो हो, सड़ुआइन हमार हाँ, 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 दुल्हन, हाँ, हम भी जाबे। हाँ। छोटके देवरऊ खेते का था? नहीं रे। बतावा, आज हमार बहिन आवत बाटे, हम कहते हैं मुरई उरई के पराठा सराठा बनावे के होई, मुरई उरई धोए धा के रख दे। दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, दिल मोरा ले जा कि मन मोरा ले जा, कही द बलम से गमन मोरा ले जा, कही द बलम भैया से। छोटको। का हो? आ सुने के तहार छोटकी बहिन आवत बा। त का भयल, हमार बहिन आवत तोहरे का, तहार का जरत ह? ना, जरत ना रहल, बस ऐसे हम पूछत रहे। पूछत रहो, हाँ, आवत त ह। कब आई हैं? अरे, अइहन अब, एक जइहन हमर ननको पापा आने। ठीक बा, तनी संभल के रहू। कैसन संभल के रह? अब तू जाना, तोहार बहिन बा, तोहार आदमी है, संभल के रहू। कैसन बा? सुनो, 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 बताए के जाऊ, कैसन संभल के? अरे, आजकल के जुग जमाना सही ना बा। चुप रहा, हमार बहिन ऐसन थोड़ू बाटे। हमार बहिन एकदम गऊ ऐसन ह, समझू कि ना? कौनो बात ना, भेज के मंगा ला। ई त मंगइबा करबे, मन तोहरे की ना का गेला, बहिनी, भाई बहिनी की ना मंगाई? हाँ, हमार नहीं, अच्छी बहिन बा, बात। हमार ऊ बा, देखत ना हो, एत्ता तेत्ता मुरई, अपने बहिनी आवत, हमार बहिन खूब ऐसे घास घास के ऐसे, ऐसे, ऐसे करके हम पूरी अथा बनाई, पराठा। पराठा। बैठाई खेबू ना। पराठा। के, के? बहिनिया के। अल्लाह, हमार बहिन आवत बाटे, बेचारी हमरे बहिनी का केहू बहिन ना छोड़ू ना है, समझू कि ना? ठीक। ऐसन का, हमार बहिन अन्हियारे घरे खड़ी हो जाई ना, अजोर हो जात है, जानू कि ना? कौनो बात ना छोटको, मंगाए ला तनी हमहू देख ले। आई ना तू देख ले हूँ का। अरे कौनो बात ना। चला ठीक है, हमार बहिन सरवा आवत है, परदारे परदारे के हमरे जलन होता हमरे देवरानी के खाने के। चल फिर तई हमको पापा से पूछी कहाँ कबले जाबा, कबले न जाबा। कहो हे, रेडियो सुनबा कि का गेला हो, कुछ कामो करबा? का काम करी बतइबू ने? भुलाई गेला का? हाँ। का आज हमार बहिनिया आवे के रहा ना, ना कहला कि जाए लेहे आई? अरे टेंशन का ले हो? अरे तो हम अब तैयार होती जाती ने, लिया के आवत ही सड़ुआइन के अपने। हाँ? हाँ, और का? ऐसा दुल्हा बनला जैसे जना तक तो है, हमार बहिनिया जाता बियाह करे। तब का, एक ना दूर करबे। का कहला? मतलब का, तो अरे उ सड़ुआइन है, तू ओकरे बारे में ऐसे बोलबू, बतावा। ठीक है, जाने, एक काम करा ना, बाऊ कहाँ गए? बाऊ ना देखा, हमें ना समझ में आवत है। बाऊ तो मर गया। हैं? अरे बाऊ। हे, बाऊ तो, अरे, जवान वो बुझलो ना रे। शैतान हाजी। का बाऊ? बुझलो ना, ये मेहरी लगे जफना है ना। हे बुढ़ऊ, हे, हे देखा, मेहरी के लगे ता बियाह शादी कइला, चफनाई भी दुख का, देखा भी दुख कइले। अरे, नो, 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 दिन भर लाज नरम मुंह बस बुढ़ऊ, रखा। यहाँ से, हाँ? तोरा दांते में आग लग जाए यहाँ से। अरे, अबे जवान है, हड्डी उड्डी चबाई था। अरे बाप रे, हड्डी चबात है। अरे, रहाई दे, तो चार हाथ बोलते। जा, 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 जा। बुढ़ा रे, बुढ़ा बहुत बड़ा हो गया, बुढ़ा रे, नाड़, नाड़, बुढ़ा रे, बेरवाए नहीं, बुढ़ा रे, भेली बेराए है, भेली जाने झारे ना आओ। पैदाली बाजार भी है, जीलू हो, ना, बेराए दे, भेली खाए बिना हो जाए। अब बुढ़ा रे, बस खाली मेहरी लगी जबना रहा। हमारा भतरा लउकला, और सब ना लउकती का? ए, का बाबू, काम साम ना करबे। आज हमार सड़ुआइन आवत बाटे। हाँ, आई रे, जान, जान, ले, लबा, लबा। क्यों छे, साले रह जा। ए, का बाबू? हे, हैं? बुढ़ऊ का खेते का आना? अरे, तू तो हो, सड़ुआइन हमार हाँ, हाँ, हो। हाँ, हाँ, दुल्हन, हाँ, हम भी जाबे। हाँ। छोटके देवरऊ खेते का था? नहीं रे, सड़ुआइन हमार देवरा, तहु तम दिमाग खल्लू खाई, जाबे रास्ता में जावत रस्तवा से लेके आए में कौन दिक्कत परेशानी होई, के पूछी करे, हमार सड़ुआइन है ना। अच्छा। हाँ, ना सर का जाने। ठीक है, हम जात है और लिया के आवत है अपने सड़ुआइन। कैसन बड़ा सजल बजल है, दुल्हवा वाला टोपी टापा लगाए बा। हाँ, वही बहाने लिया के आइब ने। अच्छा। हाँ, तब का जना ससुररिया जे पहचान तो नहीं है कि शादी दिन गए रहे पहिर के, कि आज जामने तो पहचान लिए ने कि दुल्हवा यही बाटे, यही हमार दामाद है। ना, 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 जो जहाँ हाँ, मन जाने, जहाँ हम जो। शादी लिया का। ए, अरे, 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 बाबू के ऊपर, अरे, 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 बुढ़ऊ का गिर जाए, कतौ टूट टाट जाए ना। तो खियाओ नहीं, नहीं, नहीं पिया, नहीं खियाओ। हाँ, ठीक हो, हम तब जाती, अब हाँ, जा, हमर बहनी के हाँ, लेके आवा। चलो, ठीक बा। ठीक है? हे बनो, रेठा पुर दाम धाम बड़ा हो, बनो, दाल बाबू बिहान भेज दो, अब भाई, दोनों जरूरी रहा ना, उहो तो जरूरी हो। तोहार बहन भाई जो है, एक दिन बाद आई, ये जली। हे देखा, हे बुढ़ऊ, हम आले तार काम करे कि हम आले अपने घरे में काम करत? अरे ना डरबू दीदी, आई जा रहे, बतावा। हम ना करा जाबा, हमें काम करे बिदुक ना लियाला, हमके बस खाना बनवावे बिदुक लियाल है। समझा ना? डरा भाई। हमार बहिन आवत है, हम कुछ करब ओरब ना। तैनी रही है। हाँ, हट जा हमरे लगे, जलग ना छिनरात है हमरे लगे आई के। बहन जरी बनो जी, हमारे जेले वाला है ठाई ले। जाता घर बना ना। ये बहिनी, हमरे अदमिया ऐसे कहले से हमरे जैसे जियरा में कलकलात हो कि हमार अदमिया हमरे कुछ समझी ना आवत, करी त करी का हम? सरवा कह के हमरे लगत हो कि हमरे बहिनिया से कौनो ओकर चक्कर त ना हो का? हमें ऐसा लगत हो कि ऐसन कहता चुम्मा चू कहले से त हम समझी ना पाए कैसन चुम्मा। हाँ? चला आवत बाइन तई देखब रंग ढंग, बाकी हमार बहिनिया ऐसन तैसन ना बाटे, ऐसन कौनो दिक्कत ना बा। चल थई ना। अरे दिल लगा लिया, अरे तुमसे एतबार करके, तुमसे प्यार करके। एक बात कही सड़ुआइन। हाँ, कहा। ठीक है? जहिया से तोहें देखे ही, जब तू कुंवार रहू तबो तोहें देखे रहे, और जब शादी होई है तो समझ ला हमार दिले फाड़िए बाटे। लेकिन एक बात है सड़ुआइन, तोहें देखे के बाद ना हमरे दिलवा में जैसे लागल जैसे कोनो ईटा के बल भर कूचे रहा है, तो धाएं धाएं लड़े, वैसे लागत है। वो काहे जीजा? अरे अब का बताई, तनी सुग्घर मुग्घर रहू, लेकिन एक बात है सड़ुआइन, इतना दिन बाद अपने घरे लियाए चलत ही, ज्यादा कहीं खमाई सटू, जानू? ठीक है जीजा, ठीक। एक काम करा ना, यहीं चली आवा, कौनो लखत ना आवा, यहीं तैसे प्यार वाली बात कर लिया जाए। लेकिन ये बात है सड़ुआइन, जब तोहें देखी थी ना, कि मन कहा था कि तोहरे दीदी से ना है, तोहे से प्यार होई होता, तोहे शादी होई होता ना, आज कितना अच्छा लागत, जानू? हाँ, तोहे कुछ बोलबू? का बोली जीजा? अरे कौनो बोलता। हमार दीदिया देखे तो कूट के धई दे हमें। तो ओकर नाम मत ला, ओकर नाम मत ला अबे। पीछे आगे, आगे पीछे देखा करत, झाँका करत। अरे टेंशन काहे ले हो? चला हमने चली, और ज्यादा कहिए ना, हमारे पजरे रहू ना, ओके लगे ना पावे। आवा, आवा रानी, आवा। अरे हे छोटको, हेया तोहर बहिनी आई गई। कहाँ हो? और देखा हेया। अरे हाँ हो, बड़े जल्दी लिया चल गया। कैसन ओकर हथवा पकड़े? अरे, तोरे दिमाग ना, अंदर हाथ पकड़ के आवत हो। अरे, हाँ? बात ऐसे ना है। तोहरा ना बात जानी, इधर आ, चल जा। गाँवे जैसे सब छुपवाइबू का? हाँ? ऐसे लेके आओ तो तब वही। अरे हम छूटा वाला नहीं। का ते मारा थे, ये बता, उ सड़ुआ। यहाँ आया, यहाँ आ। हम पूछा, कुछ करे ना है। ऐसा रास्ते भर पकड़ के आई हो। नहीं दीदी, हम यही हाथ पकड़ के आए हैं। हाँ? हाँ। एकर मतलब माटी का? हम का करे, माने सड़ुआइन हो, तनी से हाथ। हाँ, बस तुम पड़ी रही, तुम मत का कहा? हाँ, बहिनी। कहे ना कि देखा लू, हम तोहसे कहे ना कि हर का, देखा हमार बहिन अनिहारे खड़े खड़ी हो जाए त अजोर हो जाए। हाथ बतिया हम कहा जात रहे, बतिया तू छीन ले हो। देखा लू? सही में तोहार बहिनी इतनी उजागर बा। बहिनिया मंगावत हो, ऊंच नीच होता, गाँव का हमार बहिन ऐसा तैसा। अरे नहीं, कहे तो दीदी, ये सब ऐसे ही है। हाँ, हाँ, भाई जी। चलो दीदी। काम भयल? हाँ। अब तुम मारा, तुम मारा भी जा। हाँ, जा दी, हम खाना खाए। जा, ऐसे, का लेबा जा। चल दीदी, चल घरे। हाँ, और का नियत ना थी तो उनके अच्छे कर सकते हैं। जानू कि ना, और बन के रहा करा उनके सामने। हम अगर ऐसा रहबू तो हम रखा बखम ना। जब 10 दिन भी तू बुलाए है, तो 5 दिन में भगा। ठीक है। चला। एकर मतलब कि हम जौन सोचे रहो, बतिया सच हो। हमारे देरानी जेठानी के चेहरा में तक एकर बहिन आई। बाद में पता लगी के जरत बा के ना जरत बा। पहले से सेटिंग कैले फसवा में, अब तुम्हें पता लगी। कहा है, झूठी है। बा देवर, हमरे मन के काम करे, एक नंबर के काम करे तू। ए सड़ुआइन, केहू देखे ना तू ने? नाही जीजा, केहू ना देखे समय। बहुत बढ़िया करू है। हाँ। ए, का करा तू लेकिन? ये जीजा घास उचारे, तोसी मिले बहाने। अरे सड़ुआइन, एक बात बताई, तोहरे बहिनी के संगे अब हमार रहे के इरादा ना। अरे वो चुराई लिया जा देता जीजा। हाँ, बहुत सही कहू। हाँ। जब से उसे शादी करे आई, कबो चैन से हम ना सोआई, लेकिन जब से तोहे देखे आई ने, तो रात दिन तक जैसे लागत है कुंभकर्ण के हम लड़किया होइ गए, वाह, सोई। अरे, तोरन बिना हम चली आए जीजा, उ तो चुरैल है। हाँ, ये तो जियार हमरे बिना तू आऊ है। हाँ जीजा। अरे यार, पता न कैसे तोहे मन की बात जान गऊ, हम तोहे लेवे का आ रहे, तू खुदे चली आऊ। हाँ। बहुत बढ़िया करू। एक बात तो सड़ुआइन। हाँ जीजा। आज खाना तू ही बनाऊ। ठीक बा जीजा, ठीक बा। हमरे मेहररू जल्दी सोआए दू, ओकरे बाद हम आई, हम तोरे हाथे खाबे ने। ठीक है। बहिन, हमार बहिन आई है। हमरे कुल देरानी जेठानी के जरन होत है कि एकर बहिनिया केतनी गोर के बा, केतनी नगद के बा। अब चली बहिनी, हमार बहिन आइल है, ओए, छोटको। हे। का हो? हम ई कहत रहे, तू यहाँ काम कर, तू कहाँ कहाँ ना खोजे है। का भयल खोजे? अरे का भयल, ई पूछा का ना भयल? तोहार बहिनिया खेतवा में और घरवा में एकदम उजियार उजियार करत बा। तू तो जब से आइल हमरे बहिनिया के पाछे, हमरे बहिनिया के जरा, हमरे बहिनिया के जरा। अरे हम सही कहा थी, जरा ना हो, ना भरोसा, चल के देख ला। का देखी का? चला, हमार बहिन बहुत सही, हमार बहिन सोने का है। देख ले, हम कह दिन बहुत पछताइबू बाद में। का कइलन बहिनिया? का कइले से अपना के खुद देखावा। चला। आज ने काम कर तू, आज हमारा बड़ा मन है कि यही वो का नाम है कि पकौड़ी वकौड़ी खाए के। आवा, हम बनाए देबे। हाँ, छोड़ के कहाँ देखाई? बनाए दे, बढ़िया। अरे, बेलो। बहुत मजा आवेला। एकदम जैसे चाँद के टुकड़ा लागत। सही जीजा। हाँ, एकदम तू चाँद के टुकड़ा। हमार मेहररुआ, इससे लाग के रही एकदम भदेली लागत, एकदम जरी हुई लागत है। हाँ, लेकिन सलमान, अरे हम तुम एक लम्हा दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। अरे, ये आगे हम बेइज्जती करावा कि आगे हमें संभारा? अरे नाही दीदी, हम तो ये बैठे संभारा थी, संभारा थी, धीरे धीरे संभारा थी। अरे हमारी बहिनी, लगत ना, लगत ना। जेठानी से का गलत मार, का मजा लेत होगा? तोहरा बहिन है तो का ऐसा न करिए, का I love you मजा ले। हम तो इनका लहसुन, हमका उपारा सा, मतलब प्याज उपारा है। ओए, ए बुढ़ऊ, कहाँ भगवती माई ले जाए, यहाँ तो तू कहाँ है? कैसे पेटवा पैदा करे है? यहाँ आवा तो बतावत है। हाँ? चल बहाऊ यहाँ से। अपना, ओए, ए बुढ़ऊ, तू यार भाई चला लावत है, यहाँ रहा। यहाँ खड़ा हुआ। ई बतावा, हमार बहिन आइल है, तोहार बेटवा का गेला, हमर बहिन के लगे लहसुन में चला ना। अरे, अरे, ए बाबू, हम तो अरे बताओ, जो घर में मेहमान, इंसान मेहमान दौड़वाई फड़वाई, जो भी आए, उन्होंने वो उल्टा पुल्टा छेड़बे ने। छेड़त ना रे। मिठाई उन्होंने हम बढ़ाई, मिठाई बढ़ा दे, इतना बढ़ा दे हैं। हम करिया खाई। तू तो कह रहा ना कि जो मेहरारू लगा अपने सोआ कर, तो हमका सलमनिया देखी। ए, ए, दौड़वाई ले, एने ऊपर ना जाऊँ, बड़ा ना नाचता था ना। अपने बहिनिया के घर उजाड़ा कर रहल है। हाँ? कहाँ गए के फटोस मार ले? अब आके खुद खड़ा जर जाई। यहाँ तो हम कैसन जगह पता करे है? जा हमर लगे तो हम बताए तो हाँ। चल, आज तहरन की चम्मच निकाल। चल, आज तहरन की चम्मच। चल, यही लागे, यही हाथे गोड़े चल खाई तो के हम अपने ना घरे पहुँचा दे तो कहीं का। चल, चल, आज कल माइक फोन करी तो हम ना, और ये हमारे मन से भी बहुत था। नहीं दीदी, हम कुछ नहीं करे हैं। नहीं कुछ करना रहो तो का करत रहू? हाँ? बस हम ये घास उपारत रहे। घास ना, बड़की घास उपारा आए हैं। अब हमार देवरान जेठान अब जिंदगी भर कहियन ना, तोर बहिनिया आइल, तोर भतरा के राखे रहा। हाँ? अब हमार नाक कटा दे, कल और मुँह देखावला तो भाई ना हम। चला, जवन का सब कैले हो तुम बताए। चला।